दोस्तों, मैं हूं जानिसार और आप देख रहे हैं जानिसार पोइट्री। तो दोस्तों, जो आप हमारी कविता देख रहे थे उधारी वाला, उसका तीसरा पार्ट आ चुका है। आप लोग देखिए और आनंद उठाइए और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। तो चलिए शुरू करते हैं। अब हम कटे खसी घस खड़े रही, आँखी से हमरे कुछ ना देखाए, छिपाई कि बताई दी बप्पा से, हमें आज कुछ ना सुझाए। और पहुँचते बोले बप्पा हमसे, लल्लू आवत आवत काहे 4 बजाए दिहो, जब नाई जाए क रहा आज भैंस लावे, तो हमें सुबेरन से काहे तू नहुवाए धवाए दिहो। हम मूड़ नीचे किहे रही, मुँह से कुछ बोल नाई पाई, कौन जंजाल मा फंस गन हम, मन मा अपने खूब पछताई। कोशिश बहुत कीन मगर छुपाए आज हम नाय पावा, आँखी मा आंसू भर के हम पूरा बिरतंग अपने बप्पा से बतावा। सुनते बप्पा सन्न होई गए, दूनों हाथ मूड़े पर धई लिहिन, कुछ देर खड़े रहे वह वैसे, 5 मिनट तक वह कुछ नाय कहिन। और फिर वह जौन कहिन आधा घंटा, हम ऊका हियाँ लिख नाय सकित है, कौन कौन पदवी वह दिहिन हमका, ऊका हम कोई से कह नाय सकित है। और फिर दूनों जने घरे आयन, हम चुप्पे कमरा मा घुस गयन, मेहरुआ और अम्मा के कुछ सुन न पाई, यह खातिर पल्ला अंदर से बंद कइ लिहन। अब बप्पा, अम्मा और मेहरुआ अंगना मा जोर जोर से बतवाने, हम सोचा ई सब हम ना सुनी, तब्बो कुछ भनक आई गए हमरे काने। जौन जौन कहिन हमें घर वाले, ऊका कहत अपने मुँह से शरमाइत है, और दूसरे के मदद करे के चक्कर मा आज हम घर मा चूतिया अपने कहे जाइत है। संझा का खाना नाई धसा, हम रात भर सोए नाई पायन, सपना मा रात भर हेरन काका का, लेकिन सपनों मा उनसे मिल नाई पायन। और सोचा चली आज बड़े सबेरन काका से भेटाए आई, पैसा दे दें चाहे जैसे, आज चल के उनका समझाए आई। और रोज 8 बजे उठित रहा भैया, आज 5 बजे खटिया छोड़ दीन, जल्दी से कई के कुल्ला दतून मुंगरे काका के घर के रास्ता लीन। और होते भोर पहुँच गन द्वारे, जोर जोर से काका काका गोहरावा। और बहुत देर तक कोई न बोला, फिर उनके पोता निकर के आवा। हम कहा कि जाए के भैया मुंगरे काका का गोहराए देव, पैसा हमार दे दें शराफत से, जाए के चुप्पे काका से बताए देव। पोतवा बोला हमसे, भैया बाबा अस्पताल से अभी ना आए हैं, परहिन से भर्ती हैं अम्मा हमार, उनका बहराइच से अभी घरे नाय लाए हैं। सोचे तो बहुत कुछ रहन कि कहबे, लेकिन अब चुप्पे लौट आयन, जाई अस्पताल मा पकड़ ली काका कइहाँ, ई रास्ता भर हम खूब प्लान बनायन। और सोचा बप्पा से सामना ना होए, चुप्पे नहाए धोए के निकल ली, 9 बजे पहुँच जाई बहराइच अस्पताल, मुंगरे काका का हुएँ पकड़ ली। और द्वारे पहुँचन तो देखा कि बप्पा लोटा मा पानी लिहे भेटाई गए। हम मूड़ नीचे कई के आगे बढ़ेन, वह पता नाई का बुदबुदाई गए। और खाली हम अतना सुन पावा, खाली हम अतना सुन पावा कि सब पढ़ाउब लिखाउब बेकार कइ दिहो, चूतिया ससुरऊ देश भरे के बेईमाने का तू 20,000 रुपया उधार दे दिहो। हम जल्दी से घर मा घुस गए, नहाए धोए के तैयार भयन, मारे रिस के चाय पानी तक नाई पिया, मोटरसाइकिल उठाए के चल दिहन। अब खाली 500 रुपया रखा जेबे मा, अब खाली 500 रुपया रखा जेबे मइहाँ, और ओमा से 100 रुपया के तेल डवाए लीन, लाग सकत है हुआँ और कौनो खर्चा, यह खातिर 400 रुपया बचाए लीन। 9 बजत बजत सुबेरे के बहराइच अस्पताल हम आए गयन और जैसे खड़ी कीन मोटरसाइकिल, काका का गेटवे पर हम पाई गयन। हमका देखिन तब्बो काका देखा सड़की के ओर चले जाएँ। हम गोहराई मुंगरे काका, मुंगरे काका, तब्बो वह आगे बढ़े जाएँ। जब नाई सुनिन मुंगरे काका, हम दौड़ के उनके आगे आइ गयन। और जब उनका सामने अपने देखा तो लागे 20,000 हम पाई गयन। और पहिले तो बिचके वहीं बरधे घस, फिर कहिन कि बच्चा कब आयो। पहिले तो बिचके बरधे घस, फिर कहिन कि बच्चा कब आयो। कब से आसरा देखित रहा तोहार, तू फोन ओन एक्को काहे नाई लगायो। और आज हमरे दुख परा तो साथ सभे हमार छोड़ देहिन, और फलाने ढमाके सबसे कहा कोई मदद हमार नाई किहिन। अब का बताई हमार बच्चा, काहे ऊपर वाले हैं हमसे नाराज। डॉक्टर चड्ढा बताइन ही कि बड़कवा ऑपरेशन फिर से करे के परी आज, और 15,000 जमा करे के परी, तब ऑपरेशन फिर होई। 15,000 के खर्चा और परी, और पैसा देवार नाई है कोई। हमहिन हन सब यारी घर मा, और हम घरे जाए नाई पाइत है। पैसा से तो है बैंक गरुआत, लेकिन निकार के लाए नाई पाइत है। भगवान बड़े मौके से भेज दिहिन हैं तुहें भैया, कामे हमरे तू आई जाओ, चले जाओ सीधे तू घर का 20,000 भैंसिया वाला और ले आओ, और 2 दिन बाद हियाँ से मिली छुट्टी। बस चल के बैंक से पैसा निकार लेब, कुछ धइ लेब हम अपने खर्चा खातिर, और 50,000 तोरे घरे चुप्पे पहुँचाए देब। काका के दुख भरी कहानी सुन के कुछ देर खातिर अपन मामला भुलाई गयन। जतना सोगान रहे मुंगरे काका, कुछ उससे ज्यादा हम सोगाई गयन। तौले काका फिर से बोले, खड़े काहे हो? चलो तुहूँ कइहाँ तनिक देखाए दी, छोटकवा दमदवा है, आवा चलो चल के वह से तुहें मिलाई दी। अब हम पड़ेन बड़े चक्कर मा, काका से कैसे अपन दुख बताई, पैसा जो ना पइबे तो का होई घरे हमरे, ई काका का कैसे समझाई। जैसे हियाँ से दिमाग हटा तैसे बप्पा ध्यान मा आई गए, पैसा लेके तब्बे आयो तू वापस, वह हमका डरवाई गए। हम कहा कि काका तोहार बात सही है, लेकिन बप्पा हमरे गए हैं जान, और जो ना पइहें पैसा वह आज तो हमका मारिन डरिहें, वह हैं अतना हमरे ऊपर रिसियान। हम कहा कि हम हियाँ सब देखे हन, तू जाइके बैंक से तौले पैसा ले आओ, हमें हमार पैसा दइ देओ और तुहूँ अपन ठीक से दवाई कराओ। और तौले काका के फोन बाज गया, वह कहिन तू रुको हम आइत है, समधी के फोन होए सुन ली, फिर हम तूसे बतुआइत है। हम खड़े रही एक छज्जा के नीचे, काका 10 मिनट तक आए नाय। हम चकर बकर खूब देखा उनका, मुंगरे काका कहूँ देखाने नाय। दिमाग हमार खराब होइगा तो मुंगरे काका का फोन मिलावा, और अबही तो बतुआत रहे काका, अब उनके मोबाइल फोन। एक तो हम खाना पानी भैया नाय खाए, ऊपर से ई सब देख के झल्लाए गयन। अभी तो बहुत सबर किए रहन, अब हमहूँ रिसियाए गयन। सोचा चली हेरी उनका जो मिल जाए, तब उनका हम बताई। खूब टरकाए हैं 2 दिन से उल्टा सीध, आज हम उहै सुनाई। भैया पूरा अस्पताल घूम डारा, मुंगरे काका कहूँ देखाने नाय, अंदर बाहर खूब हेरा, काका कहूँ भेटाने नाय। एक जगह लिखा रहा पूछताछ, तो वह से पूछा, ऊ कहिस कि सीधे इमरजेंसी में यहाँ चले जाओ, जुरते पता चल जाई मरीज कहाँ है, वह से खाली तू अपने गाँव के नाम बताओ। हम भाग के पहुँचे इमरजेंसी में, कहा साहेब हम एक मरीज हेरे नाय पाइत है, अब करो मदद हमार हेरावे में, घंटा भर से हम बहुत छटपटाइत है। जुरते ऊ रजिस्टर पलटिस, फिर बोला वह तो सुबेरेन चले गए हैं, आज नॉर्मल डिलीवरी भय रही उनके, आज 6 बजे होइगे वह डिस्चार्ज। अब दिमाग सनका हम कहा साहेब, अब दिमाग सनका हम कहा साहेब, कतरा पैसा लाग होई उनके हमें बताए देओ, कतना खर्च किहिन होइहैं वह साहेब, तनिक ठीक से हमें तू समझाए देओ। साहेब बोले, सरकारी मा ज्यादा नाय लागत है भैया, कुछ मानो बात हमार, ज्यादा से ज्यादा बहुत खर्च भवा होई तो खर्च होइगा होई 3-4 हजार। अतना सुनते जू धकधकाए लाग और सब समझ मा हमरे आई गवा। आज लाग कि बप्पा सही कहत हैं, मुंगरवा चूतिया हमें बनाई गवा। आज लाग कि बप्पा सही कहत हैं, मुंगरवा चूतिया हमें बनाई गवा। हम करत रह गयन ऊका काका काका, ऊ हमरे आँखिम धूर झोंक दिहिस, अस बनाइस चूतिया है ऊ हमका कि रस्ता सब हमार 2 दिन से रोक दिहिस। कहाँ नीक नीक हम भैया भैंस लावे जाइत रहा, कतने खुशी खुशी से बयाना बट्टा के बात घरे अपने बप्पा से बतवाइत रहा, और यह के चक्कर मा 3 दिन से अब दौरे दौरे घूमित है। यह के चक्कर मा 3 दिन से अब दौरे दौरे घूमित है, और कैसे आए पाई भैंस हमार, दिन रात यही हम सोचित है। यही गुस्सा मा हम सोचा आज पैसा लइ लेबे तब जइबे, 2 रोज से भूखे हन तो का भा, लइ लेबे तब दाना पानी खइबे, और भूख प्यास सब खतम होइ गवा। भैया, भूख प्यास सब खतम होइ गवा, गुस्सा मा अब कुछ देखाए नाय। मोंगरे का हेरी कि जाई चौकी थाना, मोंगरे का हेरी कि जाई चौकी थाना, अब हमें कुछ सुझाए नाय। अब मुँह से काका काका ना निकरे, हम मोंगरे मोंगरे उनका बताई। अस रिस चढ़ा रहा है उनके ऊपर, पाई तो उनका कच्चे खाई जाई। अब सोचा कि मोंगरे गए हैं तो मरीज लेके सीधे घर का जइहें, और हमहूँ पीछे पीछे चले जाई उनके पिट्ठी पिट्ठा, बस वह सीधे घरहिन हमका मिल जइहें। मोटरसाइकिल उठाए के हम जुरते वापस गाँव आए गयन और जुरते पहुँचन द्वारे मोंगरे के, टेम्पू से उतरत उनका पाई गयन, टेम्पू से उतरत उनका पाई गयन। दोस्तों, आपने देखा कि किस तरीके से हमारा पैसा फंसा है और अपना ही पैसा देकर मैं परेशान हूँ। आपने तीसरा पार्ट देखा, आप लोगों का बहुत बहुत आभार, शुक्रिया, धन्यवाद। अगर आपको कविता पसंद आती है तो कमेंट बॉक्स में ज़रूर लिखना, और अगर आगे का भाग भी आप सुनना चाहते हैं तो बताइएगा, और उसको भी हम लेकर आएंगे। और आपसे एक गुजारिश है कि आप हमारी कविता को पसंद करते हैं, देखते हैं दोस्तों, आप हमारे चैनल को सब्सक्राइब करना भूल जाते हैं, तो आप लोग हमारे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें और हमारे वीडियो को शेयर कर दिया करें। और अगली मुलाकात होगी किसी अगली कविता के साथ।